हमारे लाइव में सभी का स्वागत है और हम लोग प्यारा सा माता रानी का पचरा गाने। और हमारे यहाँ बारिश भी आज बहुत ज़्यादा हुआ है। इतना बारिश हुआ है कि क्या बताऊँ आप लोगों को। बहुत बारिश हुआ, सुबह भी हुआ था, शाम को भी हुआ था। इस वजह से लाइट भी नहीं आ रही है। नहीं चल रही लाइट। हाँ, तो इस वजह से हम लोग चल रहे हैं माता रानी को अपने रियल आवाज़ में भजन लाइव वीडियो में देखने को। तो आप लोग लाइव वीडियो में बने रहिए, कैसा लगता है कमेंट बराबर करते जाइए। तो चलिए, मेरा गला जो है थोड़ा सा बैठ गया है और हैं हमारी बगल में भाभी हैं और इधर ननद हैं। हम तो भाग जाइए भैया। वो दिखाते कैसे लागत है? बड़का भैया है। पतरकी भौजी हैं। पतरकी भौजी नाहीं भैया, टिकट्टी है एकदम। अरे जनपुरिया। अरे ना जनपुरिया है, अरे यहाँ है ना। दीदी, और ये ऐसे बैठिए तब सब आई। हाँ, त सब जनी आपन आपन लाइव चालू करे है। हाँ। और फटाफट जुड़त जात जा। हमार सबका भजन कैसन लगे, कमेंट के जरूर बताओ। कमेंट करके जरूर बताओ जा। रविंद्र भैया, thank you so much, live में आप जुड़ गए हो, बहुत बहुत स्वागत है। देखिए, हम आए हैं पूजा दीदी के घर पे आज। और यहाँ पर माता रानी है। साइड पे सेट करके। नहीं चला, गावा। आ जा तू लक्ष्मी माई, अब ऐसे किसी चीज का इंतजार करो तो नहीं आता है। मम्मी। हाँ? सिनिया बड़ा करे हो का? नहीं तो। चलो हो। अच्छा, मम्मी पापा गए, बाबू गए। बिट्टी आवत जा। चला, शुरू करा। आवत जा, कल का बुका। और नंसी? हमें थोड़ा से हवा चलता है। अंशिका, जल्दी आ बिट्टी। देखा वही होत बा। चला। लिए तरवाना। कौनो लगा जी? अरे लाइनिया आवत तो मजा आवत। चला, ऐसे गाओ, कौनो भजन गाओ। शेर की सवारी करे आना मेरे अम्मा भवानी। लेकिन लाइट भी कम कर। लाइट कम कर। नीचे बैठे फायदा बा। बाबू समझ ना। गाँव तरफ से वो से आपने सोचे थे। अरे शुरू करते हैं तब सुनाने। चंदन आ। हाँ, तो धोती बदल। चंदन आवा। हाँ। हाँ। कपड़ा बदल ले। के? अब का करी, पावन कब तक से अच्छा, ठीक है, thank you so much. चलो। पीछे कर तो अभी थोड़ा सा इंतजार करिए आप लोग। चलिए यार, गाओ, कोई गाओ, चलो। शेर पे सवारी करे आना मेरी अम्बे भवानी, शेर पे सवारी करे आना मेरी अम्बे भवानी, शेर पे सवारी करके आना मेरी अम्बे भवानी। अम्बे भवानी मैया, अम्बे भवानी, अम्बे भवानी मैया, अम्बे भवानी, शेर पे सवारी करके आना मेरी अम्बे भवानी। लाल लाल चुनरी मा ओढ़ के आना, लाल लाल चुनरी मा ओढ़ के आना, 16 सिंगार मैया करल नहीं जाना, 16 सिंगार मैया भूल नहीं जाना, सुंदर झलक दिखाना मेरी अम्बे भवानी, सुंदर झलक दिखाना मेरी अम्बे भवानी, सुंदर झलक दिखाना मेरी अम्बे भवानी, शेर पे माता रानी के चरण के आना मेरी अम्बे भवानी, शेर पे सवारी करके आना मेरी अम्बे भवानी। बजरंगी को मैया साथ ले आना, बजरंगी को मैया साथ ले आना, भैरव जी को भूल न जाना, भैरव जी को भूल न जाना, कीर्तन की शोभन बढ़ाना मेरी अम्बे भवानी। कीर्तन की शोभा बढ़ाना मेरी अम्बे भवानी, कीर्तन की शोभा बढ़ाना। की शोभा बढ़ाना मेरी अम्बे भवानी, कीर्तन की शोभा बढ़ाना मेरी अम्बे भवानी। सुख समृद्धि मैया लेकर आना, सुख समृद्धि मैया लेकर आना, ज्ञान आरती गोरखपुरिया, राम राम। जाना, ज्ञान शक्ति मैया भूल न जाना, वरदान हमको भी देना मेरी अम्बे भवानी, वरदान हमको भी देना मेरी अम्बे भवानी। वरदान हमको भी देना मेरी अम्बे भवानी, वरदान हमको भी देना मेरी अम्बे भवानी। शेर पे सवार होके आना मेरी अम्बे भवानी, शेर पे सवार होके आना मेरी अम्बे भवानी। शेर पे सवार होके आना मेरी अम्बे भवानी, शेर पे सवार होके आना मेरी अम्बे भवानी। उठो देवी नयन खोलो, पुजारी द्वार आया है। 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 उठो देवी नयन खोलो, द्वार पुजारी आया है। बताइए, मान चला, दू जाना हुई। अंगना में मैया पधारी, जागी किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, आप सब लोग कमेंट करिए। किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागे किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागी किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागी किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागे किस्मत हमारी। मैया तुम गंगा जमुना हो, मैया तुम गंगा जमुना हो, हम हैं लहर तुम्हारी, जागे किस्मत हमारी। हम हैं लहर तुम्हारी, जागे किस्मत हमारी। हम हैं लहर तुम्हारी, जागे किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागी किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागी किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागे किस्मत हमारी। मैया तुम चंदा हो, मैया तुम चंदा सूरज हो, हम हैं किरण तुम्हारी, जागे किस्मत हमारी। हम हैं किरण तुम्हारी, जागे किस्मत हमारी। हम हैं किरण तुम्हारी, जागे किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, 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 जागे किस्मत हमारी। मैया तुम हो फूल चमेली, मैया तुम हो फूल चमेली, हम हैं महक तुम्हारी, जागे किस्मत हमारी। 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 अंगना में मैया पधारी, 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 जागे किस्मत हमारी। मैया तुम ही मात पिता हो, मैया तुम ही मात पिता हो। हम संतान तुम्हारी, जागे किस्मत हमारी। हम संतान तुम्हारी, जागे किस्मत हमारी। हम संतान तुम्हारी, जागे किस्मत हमारी। हम संतान तुम्हारी, शैलेश उपाध्याय, जय माता दी, जय माता दी। अंगना में मैया पधारी, जागे किस्मत हमारी। अंगना में मैया पधारी, जागे किस्मत हमारी। सुरेंद्र कुमार पंत, जय माता दी, जय माता दी। पधारी, जागे किस्मत हमारी। पूजा पांडे ने नमस्ते कहा, नमस्ते। मैया पधारी, जागे किस्मत हमारी। गर्मी भी है। लइनिया सही में नहीं आई। नाव धरे। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदर न जाने हो गंवारे लोग ना। गला बैठ। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। मैया के कदरो न जाने हो कि गंवारे लोग ना। जाने त जाने वही अहिरा के बेटउआ हो सबेरे भोरे ना, हो सबेरे भोरे ना। माई के दधिया चढ़ावे हो सबेरे भोरे ना। माई के दधिया चढ़ावे हो सबेरे भोरे ना। आप लोग कमेंट कीजिए। माई के दधिया चढ़ावे हो सबेरे भोरे ना। माई के दधिया चढ़ावे हो सबेरे भोरे ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। जाने त जाने होई बबना के चौकड़वा हो सबेरे भोरे ना, हो सबेरे भोरे ना। माई के पोथिया बाँची सुनावे हो सबेरे भोरे ना। माई के पोथिया सुनावे हो सबेरे भोरे ना। माई के पोथिया सुनावे हो सबेरे भोरवे ना। माई के कदरो न जाने आप सभी लोग कमेंट कीजिए, लाइक ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोग ना। माई के कदरो न जाने हो गंवारे माई के गजरा चढ़ावे हो सबेरे भोरे ना। माई के आप सभी लोग कमेंट कीजिए प्लीज। चढ़ावे हो सबेरे भोरवे ना। माई के गजरा चढ़ावे हो सबेरे भोरवे ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोगवे ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोगवे ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोगवे ना। माई के कदरो न जाने हो गंवारे लोगवे ना। चली आवा ए मैया, चली आवा हो, चली आवा ए मैया, चली आवा हो, हे नदिया के तीरे तीरे चली आवा हो, यही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो, एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। कैसे के आई सेवका, कैसे आई हो, कैसे के आई सेवका, कैसे आई हो, हमरी लंबी लंबी केसिया नु भीग जइहैं, हमरी लंबी लंबी केसिया नु भीग जइहैं, हमरी लंबी लंबी केसिया नु भीग जइहैं। हमरी लंबी लंबी केसिया नु भीग जइहैं, हमरी लंबी लंबी केसिया नु भीग जइहैं। चली आवा ए मैया, चली आवा हो, चली आवा ए मैया, चली आवा हो, यही बात पवनवा में सूख जइहैं, यही बात पवनवा में सूख जइहैं। एही बात पवनवा में सूख जइहैं, एही बात पवनवा में सूख जइहैं। चली आवा ए मैया, चली आवा हो, चली आवा ए मैया, चली आवा हो, यही नदिया के तीरे तीरे चली आवा हो, यही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो, एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। कैसे के आई सेवका, कैसे आई हो, कैसे आई सेवका, कैसे आई हो, हमरी लाली चुनरिया भीग जइहैं, हमरी लाली चुनरिया भीग जइहैं। हमरी लाल चुनरिया भीग जइहैं, हमरी लाल चुनरिया नु भीग जइहैं। चली आवा ए मैया, चली आवा हो, चली आवा ए मैया, चली आवा हो, यही नदिया के तीरे तीरे चली आवा हो, यही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो, एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। कैसे के आई सेवका, कैसे आई हो, कैसे के आई सेवका, कैसे आई हो, हमरी लंबी लंबी, हमरे पाँव के महावर छूट जइहैं, हमरे पाँव के महावर छूट जइहैं। हमरे पाँव के महावर छूट जइहैं, हमरे पाँव के महावर छूट जइहैं। चली आवा ए मैया, चली आवा हो, चली आवा ए मैया, चली आवा हो। वही रहिया में फूलवा बिछाई देबो हो, वही रहिया में फूलवा बिछाई देबो हो। ओही रहिया में फूलवा बिछाई देब हो, ओही रहिया में फूलवा बिछाई देब। देहब हो। चली आवा ए मैया, चली आवा हो, चली आवा ए मैया, चली आवा हो, एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो, एही नदिया के तीरे तीरे चली आवा हो। अरे देते नहीं। आदत का जनम रही पकड़त। तैयो तो एकदम ही बैठी हो, नहीं आवाज आवे देता। कट भवा। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। ना हमरे मैया के बाग बगीचा, ना हमरे मैया के बाग बगीचा। फलवा चढ़ावे दुनिया सारी, जहाँ बैठे मैया हमारी। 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 निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। ना हमरे मैया के तारा इनारा, ना हमरे मैया के तारा इनारा। ना जलवा चढ़ावे दुनिया सारी, जहाँ बैठे मैया हमारी। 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 निमिया का पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया का पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। ना हमरे मैया के गैया भैंसिया, ना हमरे मैया के गैया भैंसिया। दूधवा चढ़ावे दुनिया सारी, जहाँ बैठे मैया हमारी। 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 निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। ना हमरे मैया के लड़का या बच्चा, ना हमरे मैया के लड़का यो बच्चा। दुनिया कहई महतारी, जहाँ बैठे मैया हमारी। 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 निमिया का पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया। मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठी मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। जय माता दी। जय माता दी भैया, हमार नटई काम ही नहीं करत, यही साइ के रुक जाता। इनके नटई में बांस डाले पड़े तब सही बोल। काहे का हम गाना गाई थे, चढ़ावे उतारे वाला बहुत तेज गाई थे, और अब ऐसा धीरे धीरे गावत है ना, तो हम सोचत है गाई, लेकिन हमारे यहीं का रुकता। जय जय माता रानी। हाँ, तो चलिए, वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट करके जरूर बताना। और माता रानी का कृपा आशीर्वाद रहेगा, सबका साथ सबका विकास होगा। और चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कीजिए। मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। चलो बस करो, ये पाइप है। 119। 119। चलेगा। तो और घुमाए तब ना, कब चलो यहाँ के? हमरा ओरी घुमावा। तोहरे ओरी बट भैया। सब मुँह दिखा दे। हमार मुँह ना दिखाई दे। और गावत जा। बस। गावा। सात, दो ठे और का दे, सात ठे। शॉर्ट वीडियो बनावा, तब बेटी। रुको। चला, चला, वैसे ऐसा चालू कर रहा। शॉर्ट वीडियो खड़ी कर मोबाइल, एक एक खड़ी कर। Short video. जानत हो? हमरे मोबाइल में तो हम कितना पब्लिक देखत हन, बताई सकत हो? हम बताई सकित है। हमरे ख्याल से कि देखता ही नहीं हमका। काहे इतना खराब हो? इतनी खराब ना है, इतनी सुंदर केहू देखा ना जात बा। हम ये कहा, चश्मा लगा रहे हैं, चश्मा फूट गई, मैंने देखी ना पाती। नहीं, हम ये कहा, अगर तू दिखावे चाहत हो, इतना पब्लिक तोहे पसंद करे, एक प्यारा सा माता रानी भजन सुनाई दे। ऐसन जिन का हमें पसंद कर, काहे पसंद करी? हम तो तोहरे अउबे नहीं करे। हमरे अउबे नहीं करते, बात ही खत्म। नहीं आवत। नहीं गावत ही जन। नहीं आवत। गावा नहीं, पब्लिक तोहे पसंद करी, गावा। नमस्ते छोटी बहन जी, नमस्ते। मैं एक फॉलोअर हूँ, मुझे भी अच्छा से गाओ, ये मोबाइल वोबाइल में से नहीं चलेगा। अपना रियल आपका लाइव पर मैंने लाइक जुड़ गया हूँ और लाइक भी कर दिया हूँ आपका वीडियो, फिर मैं जाकर लाइक कर कमेंट कर दिया हूँ। Thank you. एक प्यारा सा सॉन्ग सुनाने जा रही हैं। आप लोग कैसा लगे? जरूर बने रहिए। चलिए। अमृत के धार केहू केतनो पियाई, एगो माई बिना। आप लोग बताइए कमेंट में गाना कैसा लग रहा है। केतनो पियाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई, एगो माई बिना। एक और छोटा सा दो लाइन का गा रहे दोस्तों, बहुत पुराना गनवा है तनी। ओका काट के दूसर पे गा। अब ना। चला। देहलू जनम देवी माई, देहलू जनम देवी माई, दुआरे गईले आई, दुआरे गईले आई हो। माई कैसे दरस हम पाई, नयन नाही माई। सुन लो मेरी पुकार पवन। माई कैसे दरस हम पाई, नयन बिन माई हो। जय दुर्गा मैया। सब दहले मोहे धकी आई। जय माता दी। हरे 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 कृष्णा। जाई गिरी गिरी। कमलेश शर्मा, नमस्ते। नमस्ते छोटी बहन जी, नमस्ते। मैं एक लाइक फॉलो दिया है, मुझे भी सपोर्ट किया है। पाई नयन नाही माई हो, माई कैसे दरस हम पाई। चप्पल चोर, अच्छी जगह आ गया हूँ, यहाँ बहुत चप्पल मिलेंगे मुझे। हो। गाइस, इसको हम ज़्यादा नहीं गा सकते, वरना मुझे रोना आ जाता है, क्योंकि बहुत दर्द भरा ये गाना है। एक अंधे का विलाप है, जो माँ से अरज करता है। सो इसलिए इनको मोबाइल में नहीं देखने दी, क्योंकि इनके पास इतना गाना, इतनी टैलेंट है कि वो खुद से राधे राधे, राधे राधे। आप लोग गाइस, ये मत समझ, मैं सच में अंधी हूँ। मैं अंधी नहीं, बहुत अच्छा देखती हूँ। लेकिन चश्मे से, चश्मा ये चश्मा फैशन के लिए लगाती हूँ, ताकि आँख में फैशन वाला चश्मा तोड़ के फेंको साले एक बार। अरे, इतना भी फैशन नहीं है, 3000 का चश्मा है मेरा। अरे जा तू, जा, भैया तुम्हें 5000, यार भैया तुम्हें 5000 की बनवाई देंगे। अब 5000 का मतलब ये समझ लो 10,000, 5 फेंक दिन दा उठाए के। आइयो, सूरज के चश्मा में तोड़ने आवता हो। का गरिया हुआ? के गरिया है से? ये कहीं नहीं। का कहीं है? कुछ कहीं नहीं। अरे का माई कहे, माई सन माई ने कहे। काहे कहूँ? अरे तू गारी हुई गे। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। सुरेंद्र कुमार पंचती। बच्चन के माई। जय माता दी। तब यानी गरियावत हुई तार बिट्टी। बड़का पापा जुड़ा है, जय माता दी लिखा। जय माता दी। ननद भौजाई के मस्ती है, आप लोग बुरा मत मनिही। और थोड़ा से होत रहता है, माता रानी के पंडाल में भी चुटकुल्ला होत रहता है। अरे वो सब काहे बुरा मानी, उनके साथ मजा आवत हो देख देख के। और एक हमार भौजाई हैं। हाँ। और ये हमार भौजाई, हम इनकर ननद आई, और हम इनकर भौजाई है, ये हमार हम इनकर भौजी और इनकर भौजी आ बैठी है। हाँ। हमार भौजी है, इनकर भौजी है। कमेंट करत जा, कौन भौजी सबसे फर्स्ट क्लास है। फर्स्ट क्लास है, पढ़ाई कर। मतलब कौन भौजी सबसे अच्छी है? ये नहीं, भौजी अच्छी है भैया, हम बस मजा ही आता होगा, तू नहीं भौजी हो। अच्छी भौजी ऐसे स्मार्ट होती, जानते ही हैं दोस्तों, तो यही निक लगी सबसे ज्यादा। हाँ, अच्छा और गाना सुनावा। हाँ बुआ, अच्छा और गावा, अच्छा लगा। अच्छा लागत है ऐसा गाना। कवन वाला? ये निरहू गाए रहा। ओ देख, कौन कौन गाना, दूसरा कौन दूसरा? निरहू गा रहा है। तब कवन? एक और। अरे कवन? हाँ? कोई गाना गाओ तो। कमेंटवा, कमेंट बंद रहा है, मतलब सोचे से काहे कमेंटवा इतना देर से देखे तो वहीं खोले पे मुझे एक कमेंट रुका रहा। काहे रुकत है? नहीं, अपने आप बंद हो जाता है। 200 से। हमरे पूरा आवे। दूसरा कौन? अमृत की धार। आवे हर आवे। जी। आओ यार। यार, अमृत की धार वाले यार आवे। अमृत की धार वाले इधर आ। ये गावत है ने। नहीं, हर आवा। अच्छा लागत गाना। अब बुआ है ना, बुआ गवावत है। चला गावा। अभी अदिति की तबीयत सही नहीं चल रही है, लोग दवाई के लिए दौड़े हैं, इसलिए भी। करे, पहले मतलब ये अमृत के धार वाला करे, तबीयत खराब है। इधर आओ। चला सुना बच्चा गाना। तो चलिए, हमारे बच्चे लोग, मेरा गला जो है बैठ गए। विशाल मौर्य, भाभी जी जय माता दी। जय माता दी भैया, सभी को दिल से धन्यवाद लाइव में आने के लिए, और आप लोग का आशीर्वाद ऐसे ही बना रहे, और माता रानी का भी आशीर्वाद आप सब पे बना रहे। और हमारी बच्ची आप लोग को एक प्यारा सा गीत सुना रही है, आप लोग बने रहिए, सुनिए, कैसा लगेगा कमेंट लिखते जाइए, क्योंकि मेरा गला नहीं चल रहा, तो मेरी बच्ची गा रही है। चलो गाओ। अमृत के धार केहू केतनो पियाई, एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई, एगो माई बिना। करे एहसान माई दुनिया देखावेली, करे आवे और चले भी सिखावेली। मिट जाए, मिल जाए अन्न धन, मिले सुख पूरा, माई के दुलार बिना सब कुछ अधूरा। अचरा ओढ़ा के केहू दूधा पिलाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई, एगो माई बिना। करी के जिउतिया। बहुत सुंदर सॉन्ग है भाभी, thank you भैया जी। 9 माह कोखिया में रखलू सहेज के, दिहलू जनमवा माई सारा सुख तेज के। कितना गिनाई नाही तोहर उपकार बा, रोआ रोआ माई हो तोहार हमार कर्जदार बा। करके जिउतिया बढ़ाइए हो माई। खांसी आए। कैसे करेजवा जुड़ाइए माई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाइए भाई एगो माई बिना। गुड्डन का खाओ। कितना प्यारा मेरे बच्चे गाना गाए हैं, आप लोग कमेंट करके जरूर बताइए। बताओ भैया। खतरनाक, कमेंट करना आप लोग। गुड्डन के। कौन गाए हैं, बताओ? पहले नहीं, फिर जब क्या है? गावत जा कोनो। देखा? तू अपनी गाँव गाँव में पूरा टाइम वेस्ट कर जाती है। एमे आयो गाना गई का था? एम गई है का था? हाँ। गई बा? आ? हमार गले बैठ गयो। एम एम गई है। आई गई है, आई गई है। दा थोड़ से बतियाई ले। Live. Friends, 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 hi, friends. अच्छा, देखा, अगरबत्ती सुलगाई जा। दा मैया से यार के। पहले अगरबत्ती जला। अबे जला था, दा मैया करा। मारा, ए, सुई लगे बाद दुखाई जा, चलाबो करी है। अरे! छोड़ दे, छोड़, छोड़, छोड़ दे, बाहर वाला की। छिमी खाबा? तो हेलो दोस्तों, आप सभी को जय माता दी। और ये हैं रीना जौनपुरिया। हमारे चैनल पे जितने हमारे ऑडियंस जुड़े हैं, सभी से जय माता दी। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि आप रीना जौनपुरिया चैनल पे जाइए और कॉमेडी देखिए। इनका कॉमेडी बहुत अच्छा अच्छा कॉमेडी बनाती हैं और आप लोग जाइए और फुल वॉच करके वीडियो देखिए, कैसा लगता है आप लोग कमेंट करिए और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कीजिए। जितने भी हमारे भाई बहन जुड़े हैं, जितने हमारे भैया बहनी दीदी देख रहे हैं, सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि इनके चैनल को आगे बढ़ाइए और ढेर सारा प्यार दीजिए। तो सभी को जय माता दी। और अभी हम लोग आई थी सिस्टर और मेरा गला जो है बैठ गया है, गाना गाते गाते बैठ गया है। और माता रानी से बोल रही हूँ कि माता रानी जल्दी से मेरा गला सही करिए और मैं गाना गाऊँ, क्योंकि मैं गाना नहीं गा पा रही हूँ। मेरा शौक जो है वो अंदर ही है, अंदर है, गाना नहीं गा पा रही हूँ तो मुझे बहुत फीका लग रहा है। और तो आप लोग इनके चैनल को सपोर्ट कीजिए और माता रानी को बैठाई हूँ। आप लोग हमारे सुबह शाम आरती में शामिल होते हैं, मुझे बहुत अच्छा लगता है कि माता रानी के साथ साथ आप लोग का भी प्यार मुझे बहुत मिलता है। आप लोग मेरे साथ मेरे हर चीज़ में शामिल होते हैं तो मुझे बहुत अच्छा लगता है। मैं देखती हूँ कि सुबह के आरती में और शाम के आरती में हमारे चाहने वाली, हमारी ऑडियंस जितने लोग हैं, सब लोग शामिल होते हैं और बहुत अच्छा लगता है मुझे। मैं बहुत खुश होती हूँ कि चलिए कम से कम हमारी यूट्यूब फैमिली हमारे साथ है। तो आप लोग बताइए, आप लोग कैसे हैं, आप लोग के यहाँ क्या हो रहा है, कमेंट करिए फटाफट। तो ये आई थी और क्या बताऊँ, अब मैं वीडियो भी नहीं बना पा रही हूँ कि गला इतना ज़्यादा रुक गया है कि अब चाह कर भी नहीं वीडियो बना पा रही हूँ। और 9 दिन का व्रत भी चल रहा है। बस माता रानी का आशीर्वाद चाहिए मुझे, आप लोग का प्यार दीदी वैसे बहुत बीमार चल रही थी, पर जब से माता रानी का व्रत कर रहे हैं भैया, खतरनाक लग रहे हैं लड़की। ये तो है, तब से मेरा मतलब बीमारी भाग गया है। अब माता रानी भगा दी हैं कि भाग गया है। संजय विश्वकर्मा ने नमस्ते। और तब से मैं बहुत एकदम ठीक ठाक हूँ, दवा भी नहीं खाना पड़ रहा है। संजय विश्वकर्मा ने संजय विश्वकर्मा ने नमस्ते। नमस्ते भैया, बहुत बहुत धन्यवाद, लाइव में आए, बहुत अच्छा लगा। सभी को दिल से धन्यवाद। और गाना बा, चारों लाइन बा का? लाइनिया बिगड़ी उगड़ी इतना है का? आज हमारे यहाँ 2-3 दिन से ना लाइट की इतनी प्रॉब्लम है कि क्या बताऊँ। अब ये लोग आए हैं, अब सोचे कि चलिए नहीं कुछ तो गाना वाना वाला शॉर्ट और वीडियो बन जाएगा डांस वांस पे, पर लाइट ही नहीं है। बाजू में बजाता। बाजा कहीं बज रहा है। उपाध्याय ने नमस्ते कहा। गायत्री उपाध्याय, नमस्ते सिस्टर, कैसी हैं आप? दीपक यादव, हाय। हाय भैया, बहुत बहुत धन्यवाद, लाइव में बहुत स्वागत है आपका। और नहीं, इतना नहीं है। राधे राधे भाभी जी, कैसी हो मेरी प्यारी भाभी जी? मैं ठीक हूँ, और आप कैसी हैं वो बताइए। मेरा गला बैठ गया है और सब तो ठीक है। बहुत सुंदर शॉर्ट भाभी, हो कहाँ से? जिला तो बताओ, पर मेरा जिला मछली शहर है भैया। जिला जौनपुर है, गाँव पोस्ट। हाँ, जिला जौनपुर है और मेरा गाँव मछली शहर है। मैं मछली शहर में हूँ। आज मैं बहुत थक गई हूँ। ढेर सारी शुभकामनाएं भाभी जी आपको, आपके पूरे परिवार को। हैप्पी नवरात्रि की सारी शुभकामनाएं भाभी जी आपको, आपके पूरे परिवार को, टू फैमिली को। बहुत बहुत धन्यवाद। आपको भी जय माता दी और माता रानी आपको, आपका भला करें और सबका साथ सबका विकास हो। और चलिए ठीक है, अब हम आप लोग से मिलेंगे शाम को, क्योंकि आज मैं बहुत थक गई हूँ। हाँ हाँ भाभी जी, समझ गए, समझ गए। फिर तो पड़ोसी हो और मज़ा आएगा पड़ोसी की लाइफ में। हम न्यू जुड़े हैं, फुल सपोर्ट करेंगे आपको। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया, तुम्हरे नाते तो और कुछ ना हटा। हाँ, मेरे यहाँ कल बारिश बहुत तेज हुआ था, आज भी बारिश हुआ है। आज भी मौसम खराब है कि बारिश होने वाला है। आज कहाँ? वो भवर आज साफ बदे। हाँ, कल, हाँ, आज हुआ था। घाम हुआ है, लेकिन गर्मी है ना, बारिश होगा। भाभी जी, ऐसे मेहनत कीजिए, आगे बढ़िए। ऐसे मेहनत कीजिए। बस भैया, बिना मेहनत का फल कहाँ मिलने वाला है? अपना कर्म करिए, आगे ऊपर छोड़ दीजिए भगवान के ऊपर। आपके आगे पीछे ऊपर नीचे। हम बिंदास रहते हैं, हम वीडियो वीडियो बनाते हैं, हमें टेंशन नहीं रहता, हम बिंदास रहते हैं, अपना काम कर रहे हैं हम। किसी के गुलामी नहीं कर रहे हैं। ये अहंकार वाली बात बोली है। अहंकारी बात नहीं, मतलब कुछ लोग होते वीडियो बनावत है भैया, देखो कुछ लोग हम बोले। जैसे भैया अपना काम अपना होता है, अपना बिजनेस अपना होता है। ये सही बोली हैं कि हम किसी के गुलामी नहीं कर रहे हैं, मतलब अपना काम खुद से कर रही हैं, तो इसे गुलामी नहीं करते हैं। किसी के जाकर अरे नहीं भाभी जी, भाभी जी जानता, पहले जान पहचान तो कर लो, 10 मिनट तो रुको हमारे लिए। जब हम इतना सपोर्ट कर रहे हैं, इतना बता रहे हैं, हमें लाइफ का सब पता है, सब करवाएंगे भाभी जी आपका। क्या पता है भैया आपको? थोड़ा से हम रुक जाते हैं, आपको बात ही आपसे कर लेते हैं। क्या पता है आपको लाइफ के बारे में? भैया पता होइ ना तो हमरा सबको लाइव ही तो मुड़ा दे। परिचय करवाया, हम अपना परिचय देते हैं, फिर देखना कितना लोग जोड़ेंगे। जितना ज्यादा लोग जुड़ेंगे उतना ही फायदा उतना ही फायदा होगा। तो भैया मैं तभी आपका चैनल मोनेटाइज है, अपना मोनेटाइज है। भैया मेरा चैनल मोनेटाइज है, हमें मोनेटाइज नहीं करवाना है और मुझे सब पता है। फिर आप बताइए, जो नहीं पता होगा तो हम सुनते हैं। तीन लोगों का भाग टाइम पूरा करके चैनल मोनेटाइज। भैया मेरा हो गया है ये सब, ये सब की जरूरत नहीं है मुझे। मेरा सब चैनल मोनेटाइज है, दो तीन चैनल है, सब चैनल मेरा मोनेटाइज है। एक चीज सुने हैं कि यूट्यूब पे 50,000 डॉलर बोनस मिलता, तब जीजा तोरे वाली 1.5 लाख है। केथा बोनस मिले? मतलब यूट्यूब दिवाली पे बोनस दे तो 50-50 हजार। हाँ, कितने? यूट्यूब वाले बाबा बतावत रहे। सही में। वो बोनस हम पहले कमाई ले आई, का मिले हमें? ए, बाबू, वो मारेंगे। मतलब जेकर चैनल मोनेटाइज बा, 50,000। अगर ऐसे न हो तो 10,000 तो हो ही जा। चला, ऐसा ना हम 10,000 तो हम दे दे। हम 10,000 में ना चाहे, हमें फुल सपोर्ट करत चाहते हैं, वही बहुत बा, हमें एक शुभम मिश्रा, आप दिल्ली आई थी ना? सीएम मिश्रा, आप दिल्ली आई थी? हाँ भैया, मैं दिल्ली तो गई थी। आई है, पापा मम्मा के। और भाग्यन वो भी दो। तो भैया आप लोग कमेंट करिए और थोड़ा और बात करें, उसके बाद हम अपना काम करेंगे। दिलशाद गार्डन। हाँ भैया, हाँ, हाँ, पापा, शायद आप हमसे मिले थे। दिलशाद गार्डन, दिल्ली। हाँ, दिल्ली में मिले थे हम। हम सब बताएंगे, हम सभी लोग से मिलवाया जाएगा आपको। जितना ज़्यादा लोग जेंट उतना ही बात वॉच टाइम बढ़ेगा। भैया, वॉच टाइम हमको नहीं चाहिए। आपसे कितनी बार बोल रही हूँ, मेरा चैनल वॉच टाइम हमको चाहिए। हाँ, मेरा चैनल मोनेटाइज है, रीना जौनपुरिया चैनल पे आप जाइए, इनका चैनल सर्च करिए और ये लाइव आती हैं, बराबर आती हैं। आप लोग इनके लाइव में जाइए और इनको सब बताइए कि कैसे क्या होता है। इनको जानना बहुत ज़रूरी है। और क्योंकि मेरा चैनल 2-3 साल पहले मोनेटाइज हो चुका है और हाँ, रुक जाओ एक। आज तो पहली मुलाकात है आपसे, तो पहली मुलाकात में पूरी जान पहचान करो, फिर हमारी सपोर्ट देखना। हम बहुत फास्ट कमेंट और फास्ट सपोर्ट करते हैं भाभी जी। दीपक यादव दिल्ली से ने। चलिए, ठीक है भैया। चलिए भैया, सपोर्ट करिए सबका। हाँ, सबका सपोर्ट करिए, सबका साथ, सबका विकास, सबका विकास, सबका सपोर्ट। और मैं जौनपुरिया भौजी कॉमेडियन हूँ, आप जानना चाहते हैं तो जानिए, मैं जौनपुरिया भौजी कॉमेडियन हूँ। मेरा जौनपुरिया भौजी पे कॉमेडी जाता है। और मेरा पूजा जौनपुरिया चैनल है, उस पे मेरा गाना जाता है। फिर पूजा जौनपुरिया चैनल है, उस पे मेरा ब्लॉग वीडियो जाता है। और ये है रीना जौनपुरिया चैनल पे सिर्फ कॉमेडी जाता है। हाँ, मेरे रीना जौनपुरिया चैनल है, उसमें कॉमेडी जाता है। और रीना जौनपुरिया यूपी 62 ब्लॉग है, उसमें शॉर्ट वीडियो जाता है और ब्लॉग भी जाता है। रीना जौनपुरिया यूपी 62। हाँ, तो जो भी सपोर्ट आपसे हो सके भैया, तो प्लीज आप करिए। उतना करिए। रात को हम लोग भी 9 बजे लाइव आएंगे। आने लगा कि नहीं भैया? जो भी कमा रही हूँ, आप लोग से दुआ से अच्छा ही चल रहा है। जो भी आप लोग के आशीर्वाद दुआ से इतना मेहनत कर रही हूँ, मेहनत का तो फल मिलेगा। कहते हैं नहीं लोग, लोग मेहनत करते तो एक दिन फल मिलेगा, तो फल मुझे मिल गया है, फल लग चुका है। फल फल चुका है, फल तोड़ा गया है, दो चार 10 बार खाया भी गया है, ऐसा बात नहीं। यूट्यूब से कई बार सेब तोड़ा गया। तो आपको सुपर छत की जरूरत होगी, सुपर चैट से ही तो डॉलर बनेंगे, तभी तो पैसा आएंगे। हाँ, कर दीजिए, सुपर चैट भी करिए भैया। 100, 50, 200, जितना आपसे बन सके ना, संदीप, दीपक भाई, उतना आप कर दीजिए, सुपर चैट करिए दीदी के ना, डॉलर ही बन, डॉलर नहीं, पैसा बनेंगे। आप करते रहिए, जितना आपको बन सके उतना तो झोंक ही देना। चला। हाँ, तो वही बोल रहे हैं, सुपर चैट को, सुपर चैट करना मतलब 100, 50, 10, 20 सब इस पे लगाते हैं, उसको सुपर चैट बोलते हैं ना। हमें भी थोड़ा बहुत हमसे ज्यादा हमार भौजाई बोला थी, काहे हमार गला बैठा बा, कहीं बोला। भैया नवरात्र इनका थोड़ा बहुत सपोर्ट करे के पड़ता है ना, भौजाई है तो नंदे थोड़ा अच्छा, आज यह सब लोग आपसे मिलने और कुछ सीखने आई हैं, यह सब भाभियाँ? हाँ भैया, सब लोग रीना जी कमेंट करो। सब लोग मिलने के लिए आए हैं और माता रानी के दर्शन करने आए हैं। हम माता रानी को बैठाए हैं, आप लोग को दिखाते हैं। चलिए, आप पहले दर्शन कर लीजिए माता रानी का। देखिए, यहाँ पे माता रानी है, बहुत बहुत धूप हुआ है। राधे राधे, आप अपनी आईडी पर कमेंट करो ना, हम जोड़ लेंगे। तो भैया, यही सब है। हाँ? रीना बतिया, तोसी बतिया ही है। बतिया। नमस्ते भैया, राधे राधे, जय माता दी। ए भैया, हम तोसी राधे राधे, जय माता दी करते हैं और सब हमका हंसत है। बहुत एगा। देखा भैया, उनका आईडी से लगे। तार भौजी कितनी सुंदर है, पहले देखा। ये बात ना है, पहले नाना सुंदर। हमार भौजी कितनी सुंदर है, देखा, सुना, जवन जवाब हम न दे पाई, तवन जवाब ये दे, मिलता हो। तार देवर लोग जुड़ा है। भैया रेन, देवता रेन, सपोर्ट कर दे, 2 साल से लपटिया नहीं, एक का सुपर चैट करा करा, हमका सिर्फ कमेंट करा करा। और सुपर चैट लाए हैं, और हमार सपोर्ट करा, वो लाए हम हैं। नहीं। अरे रीना जी तो बड़ा मस्त है यार। नहीं भाई, मस्त नहीं भाई, भाई हाथ जोड़त है देवता रे, हीरा भी रे हाथ जोड़त है। हाँ, मस्त नहीं है, ई कहा भौजी फनी है, भौजी कम, मतलब, का बोलते हैं? फनी है बोलते हैं। हाँ भैया। देखा भैया, हमरे भौजी के मजाक देखा, आप सब कैसा लाग। और भौजी एक जने हैं ना, लिखत हन, "हेलो भाभी जी, आप कहाँ से बोल रही हो?" बस हम I love you तो है कहा थे, अरे बाप रे। I love you too no भैया, I love you to दुई मत पति है, ई हमार बच्चा, एकर परिणाम अब। स्टाम्प पेपर पे साइन भवा बा। तो सुना भैया, और कुछ चाहत जाता? हाँ, अगर चाहत हो तो कमेंट करा जा, आज जोड़ पे चलत है। हम ननद है, अब भाई थोड़ा भौजाई सामने शर्मात है ना, कुछ बोलब, लेकिन ये बोली है। नहीं। और तनी से थोड़ा से जुबान में लगाम रख दे जा, काहे के 9 दिन के नवरात्र चलता। ना, I love you वाले के हम ना बहुत सोझे गरियाई देत है। हमरे मुँह गारी बड़ा तेज निसरत। I love you ई के पढ़ाए, कौन स्कूल में तू पढ़ा बच्ची? हाँ, पहले ई बतावा, I love you सब जय माता दी, जय माता दी, आत्मा पवित्र, तू पवित्र, तोर मेहरारू पवित्र ना। और ओकरे बाद ई तो ई सब अंग्रेज देख गए रहे ना बच्ची, ऐसे ना बोल जाते भाई, ये सहूर सीखे। हाँ, तब तो देखा, लाइव में आना है भैया, हाँ ना, हम आपको गाली देंगे ना तो कुछ बोलेंगे, पर आप प्यार से अच्छा सा कमेंट करो, जय माता दी बोलो, अच्छी राय दो, अच्छी सोच दो ना, अच्छा सोच, अच्छा विकास होता है। अगर आप गलत बोलोगे तब तो भैया भेजा खराब है, अरे खुद ये खराब हो सरो, बड़ा खौलत है, समझ लो का बोली। अब सुना भैया, ए, अब छाहे यार, घाम लागत है। ना, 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 कौनो दिक्कत हे जा, अगरबत्ती सुलगा दे। हमरे भौजाई के, अभी आप जौनपुर में कौन सा गांव से बोल रही हो? अब बतावा कौन से गांव से बोलत हऊ? ना भाई, गांव के नाम तो ना जानती। नहीं बताई थे। गांव के नाम ना जानती हम। तोहसे पूछत हन तो बतावा। भैया, गांव के नाम ना जानती, गांव उस बाजार जानती, सिकरारा बाजार शायद पड़ता, गांव के नाम ना जानती। गांव के नाम का, गांव के नाम नहीं बता सकत ही। गांव के नाम ना जानतीन भाई, तब आगे अब सुनो, बतावत जा, अच्छा। जय माता दी, प्रेम से जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी, जय माता दी भैया, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है हमारे लाइव में आप सभी का। ऐसा कमेंट करो, दिल खुश हो जाए। माता रानी का व्रत रहती है 9 दिन। भौजी खुश करे को तो अच्छा कमेंट किया, बस। दिल से एकदम दुआ मिले, भगवान करे ना बियाह भरा, जोड़वा दुठ मेहरारू मिले, खूब खुश रहा, आबाद रहा, आजाद रहा, लड़का बच्चन हमारी घर भरी जाए, और का आशीर्वाद। हमरे भौजी जोड़वा बेटवा भरे हैं। आए? अरे का बहिनी? अरे का बहिनी? अरे तबे दूसरे के, तबे दूसरे का आशीर्वाद तोहन से देत हैं जोड़वा बेटवा। भैया देखा, आशीर्वाद दे, देखे दिल खोल के देत। अब तू सब हमार सपोर्ट ना करा, उ बात अलग बाटे, लेकिन हम सपोर्ट तो सब दिल खोल के देत। भैया रे जहाँ रहा दूधो नहा पूतो फला। हाँ, और देखा, ये हमरे चैनल के सारे जितने लोग ऑडियंस जुड़े हैं, अगर आप लोग को मजा ही चुटकुल्ला बात सुनना हो तो ऐसी भाभी से मिलिए, हाँ, मिलवाते हैं। रीना जौनपुरी चैनल पे जाइए, सपोर्ट करिए। देखते हैं आज कितने लोग जुड़ते हैं हमारे चैनलवा पे। हाँ, सही में बताते हैं आज हम सबका। और चैनल के नाम देखा, बताई दिए, गलती जिन, हमार बेइज्जती जिन करवावत जा, कि इनके लाइव में गए तब, हाँ, हाँ, अब नाम बतावा, जब बताई दे तो तू सब न जा, और भौजी से मिलत जाया। चला भौजी बतावा। कुछ दिखाते ना है, का बताए? वो सब तो देखत हैं घमवा से। मोबाइलिया घाम में धरे नहीं ना, चमकता। ना दिखाते। देखात हऊ बहिनी। नाही, घमवा में बा। हाँ, घमवा में बा। दिखाते ना, हाँ, अब देखिए। ए आइन भौजी। अब बोला भैया रे। अब हम तो एक के आए भू। ऐसे, ऐसे तो भाई। चला, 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 नहीं बोला, बोला, बोला। का कमेंट आप देखा, जय माता दी। जय माता दी। जय माता दी भाई, जय माता दी। और बताओ बहिनी है नहीं? बहिनी है, हाँ बहिनी है, अमरपाली है, जय माता दी। अरे। हाँ भैया, देखा भैया, हाँ, सब अपने नंदे की जातिन डेरातिन, हम तो अपने नंदोई के कहा थे दौड़ाए दौड़ाए होली में खेले रहे। का हाँ, खेले नंदोई रहो? बगली बैठा है, का करें, बियाह में स्प्रे उड़ावा ना रहा, पूरा कत्था उड़ावत, देखा हूँ उड़ रहा है। सही में, हम तो अगर बियाह में रहे ना, तब छोड़ के रहे, अब बड़ी देखा भाई, सही सही बतावा जा, नवरात्र भूखी है, ये हमें लागत हम, ये आई है ना। आज माही का नवरात्र में लागत माला में हाला होए। माला, माला, माला होए। आज भाई इनका सब कुछ, अब हम ना जानती का हो। इनका सहूर ही नहीं है। हाँ, देखो, ये तो बात सही है। हाँ? सही है। कहो, कैसे डंगराई गई हो? हम? हमरे पोलियो होइ गया। पोलियो होइ गया भैया, इनके सब पोलियो पिया जा। इतना खुल के ऐसे बस के वीडियो पर बस कर, बहुत है। इनके पोलियो, तो बहिनी ठिकानू कैसे तू? ऐसन मम्मा बियाह होइ गया पूरा पोलियो भरा भई जांगर ना चलत रहा। हमार बियाह होइ गया, हमार बुढ़ऊ में से तू ऐसन मिलन ना, मार मार कमो खटवा खटवा एकदम पोलियो छोड़वा देन। दवाई जरूरत नहीं पड़ी, सुई जरूरत नहीं पड़ा। समझे भैया? वैसे सही हो गया। जेकरे घरे पतोह आवे वाले हैं, पहले सावधान होइए, मार मार पहले से काम करवाओ, ओकरे बाद तब न उनके रोग होए न बतास होए, न इनके यहाँ पोलियो आ जाई। ए भाई, पोलियो नाहीं बाबा, हम अपन देख, ऐसन बॉडी बनावे खातिर सब जाते, का कह जाते हैं? अरे, जिम। का कह जा, अखाड़ा में जाते हैं, जिम, जिम जीजा अंग्रेजी हो जाता। सब भैया अखाड़ा बाबा। आप ननद हैं तो भौजी का ऐसा चुनाव लगाइए नवरात्रि में, दशहरे पर भी भौजी शांत हो जाएं, बहुत पैसा रखी हैं। के हम ना? अरे भैया, आ तोहर सच में तोहर माई मचुकाई कहत है ना। भैया, हमरे पास दुई बैंक टूटा था, आ तिसरकी में ड्रोन कैमरा उड़ाए हैं चोर। अब चाहे जाइए लूट के ले चला जाए। हाँ, एक गाना, गाना निकल गया बाबा। हाँ। अब ना चिरैया उड़े, ड्रोन उड़े वाला बा। अब ना चिरैया उड़ी, ड्रोन उड़े वाला बा। रात भर जागा हे भैया, ना, ना, चोर आवे रात भर जागा, ना, ना, नंदोई उड़ावे वाला है। ए भैया, अब भैया, ए भैया, देखा है। ऐसन बात ना दे। ए तो भैया, जौन जौन चुटकुल्ला बोलत हैं, देखा ही ना, देखा यहाँ भौजाई से लपटे ना चाहे, निकिया ही नहीं आवत ही। नहीं भैया, भौजाई और ननद किस्मत से मिलत आप ही। आप अल्लाह को मानती हो? 189। देखिए, पेट्रोल कहाँ जाएगा? जरूरी नहीं, सब देवता एक ही है, अल्लाह, ईश्वर, राम, सब एक ही है, सब एक ही हम सबको एक समान मानते हैं भैया। देवता तो देवता, भगवान तो भगवान। हाँ। इंसान का खून जब एक है तो भगवान उनका भी खून एक ही है, तो इसमें कोई अलग नहीं है, सब एक है। हाँ, देखा भौजी मार बताई दे बड़की। जब खून का कलर दू ठो होता है कि उज्जर कि लाल, तब मानित। होत तो। कहाँ उज्जर लाल होत है? ए, मने उज्जर का खून का पानी वाला, वो पानी वाला होता है, मतलब व्हाइट, व्हाइट खून एकदम, मतलब वो पनियावा खून और उज्जर का खून अंतर होता है। स्कूल तो पढ़े हो उतना ही है। पढ़ाइबे ना केन माँ बाबू माई। अरे, स्कूल में पढ़े रहो कि पंडित के? पढ़ाई के मामले में। तो कुछ ज्ञान और भी होता है। हाँ? का जी? मंगला वाले पढ़ो तो सब ज्ञान मिल जाता है नदी का। मंगला वाला देखे नहीं कैसन बा। चला, आप ना लिखा दे, जा पढ़ा। हाँ, हाँ, भाई, क्या है, सही। तुलसी चौहान ने नमस्ते कहा। अरे मोरे माँ, जिंदा जी जा छड़ी जाए। हाँ, इस बात में भौजी आप ठीक बोल रही हो, आपकी बात सुनकर बहुत अच्छा लगा। रेखा देवी। हाँ भैया, अच्छा लगबे करे, हमार नटैया कमजोर बना और ये बड़कऊ बोलत है। ऐसे कैसे कह दूँ, कमजोर बा? बड़की भौजी, नहीं ना, आज कमजोर बा, गला धरे जात। गोलू हाय। काहे कमेंटवा देखात नहीं है? लाइटिए से ना, ना समझ। गोलू हाय, हाय भैया, बहुत बहुत धन्यवाद। स्वागत है लाइव में, सभी का दिल से स्वागत है। कैसे हैं आप लोग? इनकरे वीडियो ना है आज हम सब बनाई पाए, गला धइले बा और ओकरे बाद लाइट भी नहीं। आज तक तो आइयो लाइट भी नहीं आया। ये हम इतनी न सुड़ो ये। हाँ। जय माता दी भाभी, फूलचंद यादव। ए भाई, जे हो लाइव में बिजली विभाग में हो, तुरंत लाइन भेजा, मान ननद हमका न सुड़ही बोलत है। लाइन ना ऐसे बताओ भैया। रोज लाइन रहा, आज आई लाइट नहीं बा। ए भाई, भेज दो जल्दी से लाइन। जय माता दी भैया, जय माता दी, बहुत बहुत धन्यवाद। जोर से बोलो, जय माता दी। जय माता दी। एक, दो, तीन, चार, मैया जी की जय जयकार। इस बात में भौजी आप ठीक बोल रही हो। हमारे से मतलब मम्मी की बैठा जाते रहे। आपकी बात सुनकर बहुत अच्छा लगा। आपकी अच्छी आवाज भी हमें भाभी बहुत अच्छी लगी। आपकी कौन भाभी अच्छी भाषा बहुत अच्छी हो दीदी। आप रोली जी को जानती हैं? हाँ भैया, रोली हमार पड़ोसन है। भाभी, बरसात होने लगा है कि नहीं? लगा है, क्योंकि आप माता जी को पुकारी हैं। बहुत। हाँ भैया। कहाँ से हो भाभी जी? मछली शहर से आई भैया। I am UP Sultanpur से हैं। नहीं दिखाते नहीं, नहीं, नहीं। सबको, सभी को धन्यवाद। जय माता दी। कैसे हैं आप लोग? इधर करा यार, जहाँ लाए दिखाए कमेंट। कम बोल। इधर देखो, सही हो। इधर सही है। अब पढ़े। तो भैया, सभी को दिल से धन्यवाद। और आपकी अच्छी आवाज भी हमें बहुत अच्छी लगी। पहले ये बताइए, कौन सी भाभी को बोल रहे हैं, मुझे या इन्हें? दीदी, आपको इंग्लिश में कमेंट नहीं आती है क्या? मुझे नहीं भैया, थोड़ा सा मेरा मोबाइल धूप में था और नहीं पढ़ पा रहे थे हम। इन्हें हिंदी नहीं आती, इन्हें हिंदी नहीं आती। और आप रोली जी को जानती हैं? मैं रोली जी को जानती हूँ, रोली जी के साथ वीडियो मेरा पहले बनता था, अब नहीं रोली बनता है। सिंह की रोली जौनपुरिया? काम बोल रहे हैं, भूत मुंबई में है। आइडिया। भाभी ननद पीली साड़ी वाली हैं। अच्छी लग रही हैं। पीली साड़ी के पहने बा? हम सब। रुका। आप बहुत अच्छी हो। भाभी ननद मशहूर हैं, जानना दूरी होती है तो आपको आवाज नहीं निकल पाती है। बिल्कुल, एकदम सही, एकदम परफेक्ट बात। दीदी कैसी हो? कमेंट को जवाब दीजिए। कमेंट को जवाब दीजिए। मैं एकदम ठीक हूँ, अच्छी हूँ और जैसी हूँ आप लोग के सामने हूँ। 9 दिन का व्रत चल रहा है मेरा और थोड़ा सा गला बैठ गया है। दोनों की अच्छी लगी हमें, आप दोनों अच्छे लगे हो। नाहीं भाई, दोनों जनी अच्छी, भौजाई हमार अच्छी नाहीं बा। के हम? देवरा भाभी है, बहुत प्यारा है। 1.5 GB है, 1.5 GB। काहे भौजाई ठीक नाहीं होती? काट दे लाइव या? 1 घंटा कोई नहीं। देवर भाभी हैं, नहीं तो क्या हो? ये देवर है ना भौजाई। हे भैया, आवाज गा। ननद भौजाई, देवर भौजाई एक माना। इतना मनई जुड़ा है भाई। आवाज आवत है। आवाज बंद कर दो बाबू। अंग्रेजी में नाम लिख लो जो पढ़ो, अब क्या हुआ है? ये क्या है? एलकेजी में नाम लिखवाओ इनका। आप बहुत अच्छे हो, मैं भी नाम आपकी और वीडियो जोड़ती हूँ लाइफ में। आप बहुत अच्छे हो भाभी। बिल्कुल, कौन सी भाभी? ये वाली के वाली? तो चलिए, हम आप लोग से मिलेंगे दीदी, आप बहुत अच्छे हो दोनों दीदी। बहुत बहुत धन्यवाद। जय माता दी। आप लोग का आशीर्वाद ऐसे लगा रहे। तो चलिए, आप लोग से मिलेंगे हम शाम को टाइम 8 बजे आरती के समय, क्योंकि मुझे थोड़ा कुछ और काम करना है। और भाभी जी, आप बहुत सुंदर हैं। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। आप लोग का आशीर्वाद ऐसे हम पर बना रहे और लगा रहे। आप हमें आप लोग का देन है। यहाँ बहुत अच्छे लग रहे हैं। आप चाहे कोई भी हो, चाहे देवर भाभी हो, चाहे ननद भाभी हो। हाँ, नहीं, हम ननद भौजाई हैं, जो भी मान लीजिए, बहुत अच्छा है। और देखिए, इनके नंदोई वहाँ बैठे हैं, सोए हैं। वो भैया हैं, उजर की पगड़ी वाले भैया हैं, और उनके पति हैं। भाभी जी, आप हो कहाँ से, किस गाँव, किस शहर से? मैं मछली शहर गाँव से हूँ। तो चलिए, मैं शाम को आप लोगों से मिलती हूँ और इतनी टाइम थोड़ा सा काम कर लूँ। तब तक के लिए बाय बाय। कुछ कहबू हो? जय माता दी। और आप लोग रीना जौनपुरिया चैनल पे जाइए, लाइव आती हैं सिस्टर। 9 बजे रात को आएंगे। 9 बजे रात को आएंगे इनके लाइव में, आप लोग जरूर जाना। और जाएंगे तो ये मुझे जरूर बताएंगे कि हाँ, ये लोग आए थे। चले? आप लोग प्यारा प्यारा सा कमेंट कीजिएगा। जी, प्लीज कमेंट करिएगा। हाँ। और सभी को सभी को दिल से धन्यवाद। दिल से धन्यवाद। जय माता दी। जय माता दी। माता रानी करे सब खुश रहो, आबाद रहो, आजाद रहो अपने परिवार भाभी जी, आप नौ नवरात्रि। हेलो सिस्टर, राधे राधे। हाँ, मैं 9 दिन की नवरात्रि हूँ, माता रानी के पूजा पाठ में लगी हूँ और बस थोड़ा सा गला के प्रॉब्लम है और बकिया बढ़िया हूँ। तो चलिए, मिलते हैं शाम को 8 बजे आरती में, माता रानी की आरती में। आपकी भाभी कौन सी हैं? आप भाभी का क्या हो? मतलब ये हमार ननद है ना, इनका भौजी है भैया। हाँ। हेलो सिस्टर, राधे राधे। राधे राधे सिस्टर। राधे राधे, बहुत बहुत धन्यवाद। और काटत है। चलिए, आप लोग से हाथ जोड़कर रिक्वेस्ट है, आप लोग से हम शाम को 8 बजे आरती मिलते हैं, क्योंकि थोड़ा सा मुझे काम है, वो काम कर लूँ, उसके बाद जरूर मिलूँगी आप लोग से।